पसंद के, कलरवा बाटे, डिजाइनियो बाटे, दोनों बहुत बढ़िया है। ए सासू अम्मा, मन के बात जाने लू का सबके? आय, हमरो मन कहत रहा अबकी चुनरी पहिने के। आ देखो, सोचते रहेन और ले आयो। जैसे मझिला जीजी के मन के बात जान के उन्हें लाल कलर के साड़ी पहिने के रहा ले आयो, और ऐसे हमें भी मन के ले आयो। अरे पतोहा, हम का अंतर्यामी थोड़ी ना होई कि मन के बात जान जाब, बस पसंद आए तो ले लिहन। बहुत सुंदर है सासू अम्मा, बहुत सुंदर है। सासू अम्मा, हमरे खातिर जौन लइके आए हो, हमहू दियो, देखी हमरे खातिर कैसन लइके आए हो। तोरे खातिर कैसन साड़ी हो बड़की दुलहिन, हैं? तुहू नैहरे जाबू का रक्षाबंधन बान्हे? तोहरे तो भाई हइये नाहीं है, त का तू जाबू रक्षाबंधन बान्हे? या ना तो तोरे खातिर हम ना लाइन। अब छोटका मझिलका के भाई हैं, हैं? उनके दोनों जनी अपने अपने नैहरे जइहें अपने भाई के रक्षाबंधन बान्हे, तो लाए के उन्हें सबका जरूरी रहा कि तुहें जरूरी रहा? तोहरा भाई होतिन बड़की दुलहिन, तोहू नैहरे जातू तो तोहरा व्यवस्था करतन। जब हइये नाहीं भाई तोहरे, तो कैसन व्यवस्था करी तोहर? जेकरे हइन तेकरे खातिर व्यवस्था करत हई, पहिन ओढ़ के आपन जइहें अपने भाई के रक्षाबंधन बान्हे। सही है कहत हो सासू अम्मा, हमरे भाई नाहीं त हमार का व्यवस्था करबू नैहरे जाए के? हम थोड़ी ना जाबे नैहरे, जेकरे भाई हिन ते जात बाटे तेकर व्यवस्था करो। हाँ तो उहे ना बड़की दुलहिन, जब तू जाबे नहीं करबू तो का तोहर व्यवस्था करी? और जाबू कैसे जब तोहरे भाई हइये नाहीं हइन तो अपने दादा के बान्हे जाबू का रक्षाबंधन? ए सासू अम्मा, सड़िए खाली लेके आयु, मैचिंग का चूड़ी उड़ी नाई लायु, चूड़ियो तो चाही। हाँ सासू अम्मा, मैचिंग का चूड़ियो चाही। ए दुलहिन लोग, साड़ी हम ले आए हई, और चूड़िया तरकी जौन बाटे और राखी ओखी मंगावे के तो होई अपने भैया लोग के बान्हे खातिर, तो उ कुल अपने मर्दे से मंगाई लिहू। और मिठाई देवे खातिर भी और रक्षाबंधन बान्हे के खियावत खातिर भी उहो कुल माल मिठाई अपन मंगाई लिहू एक दिन पहिले। ठीक है सासू अम्मा, इन्हीं से कहि के मंगाई लेबै। अबकी खूब बढ़िया महंगा वाला रक्षाबंधन मंगाइब अपने भैया के बान्हे खातिर। हाँ, महंगा ना सस्ता, हम चानी के रक्षाबंधन बान्हब अपने भैया के, चानी के। हमहू चानी के मंगाइब, हमहू चानी के बान्हब। हाँ, जाओ अपने अपने बीरन खातिर चानी उनी के रक्षाबंधन मंगाई लियो, मंगाई लो भाई। साल भर के बाद रक्षाबंधन के इतना पावन दिन आवत है भाई बहिन के, मंगाई लो चानी एक रक्षाबंधन मंगाई लो, जाओ अपने अपने भाई के बान्हि आओ। तो हला तोरे दोनों जन का भाई हइन तब अब तैयारी करो। हाँ, जेकरे ना हइन ते का करी, जा, जा तोरे दोनों जनी तैयारी करो नैहरे जाए के रक्षाबंधन बान्हे खातिर। हाँ सासू अम्मा, जाई देखी ये कहाँ हइन, जाई जनाई दी कि मैचिंग का चूड़ी उड़ी ले आवे और चानी का रक्षाबंधन अंधन ले आवे मेरे भैया के बान्हे खातिर। और मर मीठा रह जाई तो एक दिन पहिले मंगाई लेबे जब जाए के रही तब। हाँ, हाँ, जा मंगाई लो, व्यवस्था कइ लो, कौनो चीज भुलायो ना, जा। ठीक है सासू अम्मा। हटो जीजी, जाए दे, तू तो अगवे खड़ी है, जानत ही इतना कुल तैयारी करे के बाटे रक्षाबंधन के लिए। अरे छोटकी जीजी का जाने रक्षाबंधन का त्योहार, हैं? उनका भाई वाई हइये नाहीं, कबो मनइले नाहीं है, तो उन्हें का पता का तैयारी करे के चाही का नाहीं। अपने लोग का हिन तो अपने लोग का मालूम बाटे। चल अपने लोग जल्दी जल्दी तैयार कर, टाइम पास ना कर। हाँ, मझिलका जीजी सहिए कहत बाटी, हम तो भुलाए गए रहन कि जीजी के कोनो भाइये नाहीं हइन, वे का जाने रक्षाबंधन का त्योहार। आज भगवान हमहू के एक ठो कोनो भाई दिए होतिन त हमहू आज तैयारी करतन। सहिए कहत बाटी छोटका मझिलका, हम का तैयारी करबे, हम का जानी रक्षाबंधन का त्योहार, हमें कुछ भी नाहीं मालूम बाटे। जब भैया हमरे हइये नाहीं हइन, भाई हइये नाहीं हइन, त का जानी। लेकिन हमार दोनों देवरान और सासू अम्मा का ई व्यवहार हमरे साथे हमें बिल्कुल भी अच्छा नाहीं लागत है। ऐसन हमरे मुँहे पर धड़ाधड़ सासू अम्मा और देवरानिये बोलत बाटी, "भाई नाहीं हइन, भाई नाहीं हइन।" कितना तकलीफ होत है इनके लोग का जाने। अरे ए बड़की दुल्हनिया, अब खड़िए रहबे कि जाबे काम बूत करबे? देखत बाटी हो छोटकी मझिलकी रक्षाबंधन के तैयारी करत ही, बिजी हई, त काम बूत तुहे करे के बाटे, तो जाती नहीं जल्दी से फटाफट कई के हटाई दियो। हाँ, हाँ, सासू अम्मा जाइत है। हाँ, जा, जा, खड़ी ना रहो, कुल काम देख लियो, जा। छोटकी मझिलकी के ना रहता क्यों, कि उन्होंने यहीं करी है, धरी है, उन्हें बिजी है, बिजी, तैयारी करत बाटी अपने नैहरे रक्षाबंधन जाए खातिर। ठीक है सासू अम्मा, नाहीं परेशान करब, कौनो काम भी नाहीं करे देब उनके दोनों जन के, हम कुल कइ लेबै। हाँ, त करबू नाहीं त जाबू कहाँ? तुहें थोड़ी ना रक्षाबंधन के तैयारी करे के बाटे, जौन तुहें बिजी हो, तुहू नाहीं कर पइबू। जाओ, तुहें तो करही के पड़ी, जाओ करा। चली देखी भैंसिया सानी पिसानी चलावे के बाटे त चलाए उलाए देई, पानी बत्ता पियाई देई। हाँ, गर्मी बहुत होत बा। अरे हाँ, हाँ, मत टेंशन ना ले, हम बिहान सौकेरवे पहुँच जाब। कौनो कामे बूते त टेंशन बाटे नहीं कि ई कई के आवे के बाटे, ऊ कई के आवे के बा, टाइम लागी हमें। बन्ने सुबेरे में आई जाब अम्मा, बन्ने सुबेरे में। अब जानत है रक्षाबंधन के त्योहार बाटे भाई बहिन के ना बड़ा, तो बंदोबस्त करे के पड़त है ना, तैयारी करे के पड़त है, कौनो कमी ना रहे दियब हम। हाँ, ही नाते तैयारी में कौनो कमी ना रहे दियब, तो ही नाते कुल तैयारी बिहान सुबेरे निकलब। हाँ, पहुँच जाबे अम्मा, खाना ना बनवाए रहिउ। चली आब सुबेरे तो के घर का काम बूत करी? अरे के करी अम्मा, जेठानी जी हमरे करिहैं और के करिहैं? उन्हें थोड़ी ना अपने नैहरे जाए के बाटे। उनका भाई वाई नाई हैं तो वो नाई जइहैं वइहैं। रक्षाबंधन बाने घर के काम बूत देखिहैं, हमहू और हमरे मझिलका जौन जेठान ही, उनके दोनों जनी जाबे। जेठान हमारे घर ही रहिहैं, उनके भाई वाई नाई हैं, तो वो नाई जइहैं रक्षाबंधन बान्हे। नाही अम्मा, बताए नाई रहन तुहैं कि हमरे बड़की जेठानी के भाई नाई हैं, तो कहाँ जइहैं बान्हे केका? हाँ, तो वो घर ही रहिहैं। हमहू और हमरे मझिलका जेठान जाबे, वो अपने नैहरे जइहैं, हम अपने नैहरे आइब। अब भैया से कह दो, नियत चार तगड़ा धरे रहिहैं, हाँ। चानी के रक्षाबंधन लेके आवत है अपने भैया के बान्हे खातिर, तो तगड़ा नियत चार बनाए रहियो। हाँ। का बात करत है अम्मा, सखी की हमार आई गईन? चलो, एक हफ्ता पहिले कुल आई गईन। चलो, ठीक है बाटे, यह तो मौका रहत है, राखी में सब सखी सहेलर बहिन सब जुटा रहत है, सबसे मुलाकात होइ जात है। अब जकरे भाई नाहिन ते तरसे भाई सबसे मिले जुले खातिर, अपने सखी सहेलर खातिर। हमरे सबके तो भाई हैं, जाइला तो सभे जुटा रहत है, सबसे मिल भेटाई लीत है। तब मने और करे अम्मा, नाई हमरे बड़की जेठान के नाई हैं भाई वाई। हाँ, वे जाबो नाई करती जल्दी नैहरे अपने। हाँ अम्मा, का जइहैं, एक ठो महतारी और बाप हईन, बेटवा ओटवा हइये नाहीं त किया करी धरी, यहाँ नाते नाई जाती, ज्यादा ही रहत ही। ठीक बाटे अम्मा, बिहान सुबेरे पहुँच जाबे। हाँ। सब दिन नाई अखरत है, लेकिन त्योहार ऐसन पड़त है ना कि कबो कबो बहुत तकलीफ होत है। रक्षाबंधन में कतरीना और जियरा खुरचत है कि काश भगवान एक भाई हमें दे दिए होतिन, तो हमरे बूढ़े महतारी बाप का सहारा भी बन गए होतिन, और हमें एक ठो भाई भी होतिन। हमहू तैयारी करतन, जैसे हमार दोनों देवरान और सब तैयारी करत है रक्षाबंधन का, हमहू तैयारी करतन, खूब खुशियाँ मनाउतन। कम से कम ताना बेली तो नाई सुनतन, लेकिन भगवान के कुछ अलगे ही मर्जी बाटे भाई। हमार दोनों देवरान कैसन अपने अपने माई से कहा थी, "नाहिन हमरे जेठान का भाई, नाहिन हमरे जेठान का भाई।" बहुत तकलीफ हुआ था हमें। अच्छा, मैं रखी तो फोनवा, देखी ये कहाँ है, इनसे कुल मंगाई ले चानी के रक्षाबंधन, मर मीठा और कुल, हाँ। आ साड़ी वाड़ी बूढ़ा लइके आए ही, चूड़ी उड़ी कुल ही मैचिंग के मंगावे के बाटे, तो देखी कहाँ है नी, जल्दी दे दी, ले आवे कुल लिख के। हाँ अम्मा, हमहू जाए थे कुल सामान है तोहरे दामाद से मंगवावे। चलो ठीक बाटे, हमहू रखी था ना अम्मा। हाँ नमस्ते, बिहान मिली थे, सखी उखी से सबसे अपने मिलबे, सभे आए बा ना, चाचा के लड़की लड़कियाँ सब आए बाटे। हाँ तो बिहान सबसे मुलाकात हुई। चल अम्मा रखी था तब। हाँ। काश एक ठो हमरो भाई हुअत त केतना अच्छा रहत। आज कुछ अलगे ही दिन हुअत, अलगे ही। भगवान हमहू के एक ठो भाई दे दिए होतिन त केतना नीक रहत। जीजी। हाँ हो नीलम के अम्मा, कंचन के अम्मा, का भय? का भय पूछत बाटू जीजी? तू से कहे रहे रक्षाबंधन के एक दिन पहिले हमार ब्लाउजवा सी दियो, सिए नाई हो का? ए भगवान हो, इतना दिन पहिले दिए रहन कि रक्षाबंधन के एक दिन पहिले दे दी हैं। न जनी कौने कामे में भिड़ाई गई, ब्लाउजवे नाई सी हमार। अरे कैसन बात करत हू तोहरे दोनों जनी, बिना पूरा बात बोले सुने ही पहिले ही बोल दिहू कि हम ब्लाउजवा नाई सिए है, कैसे जान गई हम नाई सिए है? आए तोहरे दोनों जन के ब्लाउज हम 2 दिन पहिले सी दियन है। अरे जीजी, तब सी भए हो तो ले आओ ब्लाउजवा दे दियो, आज हमें नैहरे जाए के बाटे, हमार भैया आवत ही ना नाई। अच्छा, अच्छा, लाइत है, लाइत है, तोहरे दोनों जन के ब्लाउज ले आइत है। हाँ, ले आओ, ले आओ जल्दी से, बजरियो जाए के बाटे, अबहिन हमें पूरा राखी ओखी खरीदे, अबहिन राखी ओखी नाई खरीदे है। अपना कब जाबू जीजी राखी बांधे अपने भैया का? अरे नीलम्मी के अम्मा, तोका नाई मालूम बाटे का कि इनके कोनो भाई वाई नाई बाटे, वो कहाँ जइहें राखी बांधे? वो नाई जइहें, वही इनके दोनों देवरानी कहिन, तो उनके दोनों देवरान जइहें या ना जइहें। अच्छा बताए रहा होबू, भुलाए गए होब। तब ये कहाँ जइहें अपने नैहरे राखी बांधे, जब इनके भाइये नाई हैं तब? के दोनों देवरान कहिन तो देवरान जइहें भाई, खुशनसीब वालन के भाई हुआ थी, ऐसे थोड़ी ना सबके होई जइहें। सही कहा थी बहिनी, खुशनसीब वालन के ही भाई हुआ थी। हम खुशनसीब नाई है, ई नाते तो भगवान हमें भाई नाई दिए हैं। अच्छा लाओ जीजी, तब ब्लाउजवा लाओ, जल्दी से जाई। हाँ बहिनी, बड़ा तैयारी करे के है, बड़ा काम रहा था रक्षाबंधन के। हाँ बहुत काम रहा था, तू का जानबू दादा, लेकिन बहुत काम रहा था। हाँ, हाँ बहिनी, हम का जानब, हमरे भाई है ये नाहीं तो हम का जानी रक्षाबंधन में काव काव तैयारी करे के रहा था। हम लाई था ब्लाउजवा। हाँ, हाँ, लाओ जीजी, लाओ, लाओ, बहुत तैयारी रहा था, तू नाई जानबू। घर के हुआ, घर के बाहर हो के देखो कैसन मजा लियत बाटिन, केहू केहू समझे वाला नाई बाटे। देख लियो कैसन मजा लियत हईन। हे हो, कनवा खोल के सुन लियो का का लावे के बाटे। चानी के रक्षाबंधन, रसमलाई के एक मिठाई और एक काजू कतरी के मिठाई, एक गुलाब जामुन, छेना, कुल चार पाँच मेर के मिठाई ले लिहा। और का नाम बाटे, हमरे भैया खातिर कपड़ा भी ले लिहा, कुर्ता पैजामा पहिनत है, कुर्ता पैजामा के कपड़ा भी ले लिहा, बढ़िया ब्रांडेड का, ऐसा वैसा ना लिहा। अपना सुन लिया है, अपना सुन लिया। हमरा भैया खातिर चानी का रक्षाबंधन लेके आवे का है, तो अपनो चानी का रक्षाबंधन ले लिया और चार पाँच मेर का जैसे मझिलका जेठऊ लीहैं मिठाई, वैसे अपनो ले लिया। हमार भैया कुर्ता पैजामा नहीं पहिनत है, पैंट शर्ट पहिनत है, तो ओकरे खातिर ब्रांडेड पैंट शर्ट ले लिहा। कौनो चीज भुलायो ना, नहीं तो वही हाथे गोड़े फिर से खदियारब। ए मलकिन, कुछो भुलाब नहीं, हम तो कुल ले आइब, लेकिन हमार लावबा तहाँ पसंद आई, ना पसंद आई तो फिर दौड़ाइबू हमें। अब तो सीधी सी बात बाटे, हमें नहीं पसंद आई तो बदल के लाही के पड़ी तुहैं। हम ऐसे थोड़ी न अपने भैया के रक्षाबंधन बांधे चली जाब। रक्षाबंधन नहीं पसंद रही तो वो दूसर लावे के पड़ी, कपड़ा भी नहीं पसंद रही तो वो दूसर लावे के पड़ी, और मिठाई भी अगर ताजा बढ़िया नहीं रही ना तो वो हम बदली करवाइब। हाँ, कुल बदली हुई, कुल। पसंद तो हमरे ही सबके रही, हमरे ही सबके। हाँ, काहे कि इकलौता हमार भाई बाटे हैं, ऐसे थोड़ी ना अरुआ भसुआ चल के बांध दियब राखी, ना बांधब, जेकरे ना बतिये तरसे, हमन के तो हईन तो ढंग से काहे ना कराए। हाँ, तब का, हमन के जब भाई हई ना, तो अच्छे से काहे ना रक्षाबंधन मनाई, ऐसे थोड़ी ना मनाइब। आ जेकरे ना हिन तिये तरसे, हमरे सबके भाई हईन। काहे रे छोटकी मझिलकी, काहे हमें बार बार तोहन दोनों मिली सुनावत है, हमरे भाई हईन, हमरे भाई हईन? अरे तोहरे भाई हईन, तुम्हें मुबारक बा, हमरे नाई हईन, तो काहे हमें सुनावत हो? काहे हमरे जले पे नन दोनों मिली नमक छिड़कती? ये हुए, एक औरत ही एक औरत के दर्द तकलीफ नहीं समझती, तो दूसर के का समझी? आज इनके दोनों जन के भाई भगवान दिए इन ततना घमंड बाटे। हमरे नाई दिए इन त केतना सुनावत ही, सासू अम्मो, दोनों देवरानी, बाहर हो के बाटे जियते हो। तोहरे भाई नाहिन, तोहरे भाई नाहिन, नाहिन त का करी? कहाँ जाई मूड़ पटक लेई? का होला छगनवा पद्दनवा? तन्ने दोनों मिला यहीं बैठा हो, हम तो सोचन बजारे गए होबा तन्ने, बजारे कहत रहे जाए का? ई अम्मा का और बाटी, जब होता तब हमन का अलग ही नाम लिया थी। इतना बढ़िया बढ़िया नाम बाटे, वो नाम नाई लिया, छगनवा पद्दनवा हमेशा कह के बेइज्जत की है राती। ए अम्मा, बजारे जाए त बाटे, लेकिन इनके दोनों जनी जौन फरमाइश करत बाटी, हमरे सब कुल ले आई, भुलाब नाई कुछ, लेकिन इनके दोनों जन का पसंद ना आई तो चार दिन नचई है, तो यहाँ नाते संघरी चलती ना अपन पसंद के ले लेती जौन कपड़ा लत्ता, चानी के रक्षाबंधन मन मिठाई लिया के बाटाई। हाँ, अम्मा, मेहरारू के जनते हू पसंद, इनका लोग का एक टाइम कोनो चीज पसंद नाई आवत है, हैं? और यहीं बाजार नाई बाटे, 10 किलोमीटर दूर है, 10 किलोमीटर दूर। इनका सब जनी नचाए के थकाए दिए, थकाए। तो संगरी चलिए तो अपने पसंद का ले ली, हाँ, जौन लेवे के रही। अरे सासू अम्मा, ऐसे कैसे चली जाई, हैं? अभी पैकिंग नाई किया, साड़ी कपड़ा भी नाई धरा बाटे, हैं? जाब तो दुई एक दिन रुक के आइब ना, हमरे चाचा का लड़की लोग, हमरे बड़की अम्मा का लड़की लोग, हमार सखी सहेलर लोग आई हैं कि सबसे मिल के भेटाई के दुई एक दिन रुक के तब आइब। खाना पानी तो बनावे के बाटे, संझा होई के बाटे, हमरे सब बाजारे चल जाब तो खाना पानी कैसे बनी? अरे छोटका मझिला, का तोहरे दोनों जनी खाना पानी के लइका परेशान हो, हैं? तोहरे लोग के नैहरे जाए के बाटे, तोहरे दोनों जनी आपन तैयारी करो। अब बड़का है ना, बड़का बना लिहे खाना वाना, उन्हें नाई ना जाए के बाटे कहूँ। बड़का का कौनो तैयारी नाई करे के बाटे, ना उन्हें कहूँ जाए के बाटे। वो फ्री है, फ्री। वो कुल काम घर के समेट लिहे, तोहरे दोनों जन के जाए के बाटे, अपन तैयारी अच्छे से उजवा से कइ लो, जाओ। मर्दन के संगरी अपने जाए के जौन खरीदे उरीदे के बाटे खरीद लिया और राती के पैकिंग वैकिंग कइ लियो, सुबेरे फिर चली जायु। हे जेठानी जी, खाना बनाई लेबू ना? हमरे सब जाए थे बाजारे रक्षाबंधन के खरीदारी कराए। बोला जेठानी जी, बनाई लेबू ना खाना? ना बनाओ भाई तो बनाई के जाई। अरे, तोहरे तीनों जनी लपटिया के जल्दी जल्दी खाना बनाई लियो। अब भौजी, तुहूँ चल चलो संगरी अपन, तुहूँ जौन खरीदा उरीदे के बाटे, तुहूँ खरीदारी उरीदारी कइ लो भौजी। हाँ बड़की भौजी, हमन के संगरी तुहूँ चलो बाजारे, तुहूँ जौन खरीदे उरीदे के बाटे, चलो तुहूँ खरीद लो, खरीदवाई दियई। का रे, छगनवा पद्दनवा, तन्ने नाई जानत है का? तोरे भौजी का कोनो भाई वाई नाई है, तब का जइहे बाजारे का खरीदी है, हैं? अरे, दोनों मिली जाती रक्षाबंधन का तैयारी करे खरीदी है, तब का खरीदी है? उन्हें थोड़ी ना उनके भाई हैं जो रक्षाबंधन का तैयारी करी है, खरीदारी करी है, उन्हें ना लेके जाओ, और अपन अपन मेहरी ले लो, तोहरे दोनों जने जाओ लेके खरीदवा ला उनका जौन खरीदे का बाटा है। बड़का दुल्हन के नाई जरूरत बाटे जाए वाए का, ठीक बा? जाओ तोहरे दोनों जने अपन अपन मेहरारू लेके जाओ खरीदारी कई के आओ। और काम बूत के दुल्हन टेंशन ना लियो, हाँ बड़का संभाल लिया है। हाँ देवर बबुआ, सासू अम्मा सही कहत बाटी, हम काव खरीदब बाजारे जाए के? रक्षाबंधन अंधन तो हमें खरीदे ही के नाई बाटे, कोनो तैयारी नाई करे के, जब हमरे भाइये नाई हैं तो अपन अपन मेहरारू लेके चला जाओ। छोटका मझिलका जाओ, चली जाओ अपने मर्दन के संगरी, खाना वाना हम बना लेब, टेंशन ना लियो। ठीक है जीजी, बनाई लियो तब। चला हो। ठीक है मलकिन, चलो। तू हा बड़की दुलहिन, बर्तन वर्तन माज लियो, हमें खातिर चाय बनाई दियो, ओकरे बाद खाना वाना जल्दी से बनाई लियो। और दोनों मिली अब अइहैं ना, तो उन्हन के भी तैयारी में तनी मदद कराई दियो, बेचारी दोनों मिली परेशान बाटी हैं। ठीक है सासू अम्मा। माज लो, माज के जल्दी से चाय बनाए के हमें दिया। हाँ ठीक है सासू अम्मा। केउ साड़ी खरीदत बाटे, केउ मिठाई खरीदत है, केउ रक्षाबंधन खरीदत बाटे। सबके घरे जेही देखो तेही केउ ना केउ कुछ तैयारी करत बाटे। हमहू भगवान दिए होतिन त हमहू तैयारी करतन। हमहू ई खरीदक बा, ऊ खरीदक बा, अपने झिनकुआ के बप्पा के संगरी बजारे जातन, हमहू खरीदारी करतन। हे भगवान, काहे ना एक ठो हमें भाई दियो, काहे ना दियो भगवान। ए छोटका, पहले हमें नहाए दो, हमार नैहर बहुत दूर बाटे, हम नहाए धोए जल्दी से तैयार हो जाई। ठीक है जीजी, ठीक है, पहले अपने नहाए लिया। कैसा है विधि का विधान, पिता घर बेटी ना राखी जाए। कैसा है विधि का विधान, पिता घर बेटी ना राखी जाए। कैसा है विधि का विधान, पिता घर बेटी ना राखी जाए। माँ के कलेजे के जान, पिता घर बेटी ना राखी जाए। कैसा है विधि का विधान, पिता घर बेटी ना राखी जाए। राजा हिमांचल गौरा को पाले, राजा हिमांचल गौरा को पाले, भेज दिए कैलाश, पिता घर बेटी ना राखी जाए। भेज दिए कैलाश, पिता घर बेटी ना राखी जाए। राजा जनक जी सीता को पाले, राजा जनक जी सीता को पाले, देह स्वयंवर रचाए, पिता घर बेटी ना राखी जाए। देह स्वयंवर रचाए, पिता घर बेटी ना राखी जाए। कैसा है विधि का विधान, पिता घर बेटी ना राखी जाए। कैसा है विधि का विधान, पिता घर बेटी ना राखी जाए। अब सबके बिटिया अपने पिता घर जइहैं, अपने भाई के रक्षाबंधन बान्हे। भगवान हमरो एक ठो भाई दे दिए होतिन, त आज हमहू अपने पिता घरे जातन, अपने भैया के रक्षाबंधन बान्हे। हे भगवान, काहे नाई दिए एक ठो भाई हमें? आज ही भाई बहिन के पावन अवसर पे सबसे मुलाकात होई, केउ अपने चाचा के बिटिया से मुलाकात करी, केउ अपने बड़की अम्मा से, केउ अपने सखी सहेलर से, सबसे मुलाकात होत है आज के दिने, काहे कि आज सब बहिन बिटिया अपने पिता घरे अपने भाई के रक्षाबंधन बान्हे आवत ही। एक ठो हमही बदनसीब रहन जौन अपने पिता घरे नाई जा पावत है। ए मझिलका जीजी, बड़की जीजी का इतना तकलीफ में देख के छाती फाट गया हमार। हमरे सब केतना केतना अलगरजू है, खाली बस अपने बारे में सोचन, अपने बारे में। आज एक हफ्ता से तैयारी करा जात बाटे वनही के सामने। हमार भैया बा, हमार भैया बा, राखी बांधे जाब, राखी बांधे जाब, लेकिन एको बार ई ना सोचा गए कि अन्हे जेठानी जी के भैया नाही, उन्हीं के सामने ऐसे बोला जे उन्हें कितना तकलीफ होई। आज ऐसे रोता हुआ देख के ना बहुत तकलीफ होता बाटे हमें। हाँ छोटकी, जेठानी जी का ऐसन तकलीफ में देख के ना सही में कहा थे एकदम जीव भरी के हमार जीव। हमरे सभे बड़ी स्वार्थी रहन, स्वार्थी जौन खाली बस अपने बारे में सोचत रहन। कबो जेठानी के ख्याल नाई किहन कि उनके भाई नाई हिन, कितना उन्हें तकलीफ होत होई। हाँ जीजी, बहुत स्वार्थी है हमरे सभे, बहुत स्वार्थी है। इहे जेठानी अगर हम तकलीफ में रही थे तो। अरे भर नाई हो छोटका, हमरो गोड़वा हथवा मुड़वा कुल दबाई देती, तकलीफ में रही थे, एक काम नाई करे देती। छोट बहिन के जैसे हमन के मानत ही मानत, और हमने का करत है, इनके बारे में ना सोच के अपने बारे में सोचत है। बस, बस, बहुत है गे, बहुत जेठानी जी रोइल ही, बहुत हमरे सब तकलीफ दे दिए। अब नाई कोनो तकलीफ होए देबे। अब अपने बारे में नाई, अपने साथे साथे जेठानी जी के भी लेके चलबे। हाँ मझिलका जेठानी जी, बड़की जेठानी के भैया नाहीं, तो उन्हें ऐसा एहसास ना हुए कि उनका भाई नाहीं। ऐसन कुछ करे का पड़ी। चलो जेठानी जी, कुछ करा जावे इनके लिए। हम सोच लिए ही हमें का करे के बाटे छोटकी, हम सोच लिए है। अब हन्ने हम कभो भी एहसास नाई होए दियब कि इनके भाई नाई हैं जेठानी के। हर साल, हर साल इन्हू राखी बंधिए। मझिलका जीजी, जौन तोहरे मन में चलत बाटे, उहे हमरहू मन में चलत बाटे, हमरहू। आओ चलो, चलो तो अपने लोग जौन करे के बाटे करा जाए। और जौन जीजी रोवत ही ना, अब आज के बाद ये ना रोइहैं, कबो भी हमरे सब रोवे ना देवा जाए इन्हें। जब ये हमन के बारे में इतना सोचत ही, इतना हमन के लिए करत ही, तो हमन उनके कुछ तो फर्ज बनत है इनके लिए करे के लिए। हाँ, तब मने और करे छोटकी, जेठान होई के जब हमन के इतना करत ही, तो हमन उनके फर्ज तो बनते है। चल, चल, अपनहू लोग फर्ज पूरा करा जाए। हाँ, मझिलका जीजी, चला। अब छोटकी, केहू देखान, हैं? केहू देखान कि नाई? नाही जीजी, केहू नाई देखात बाटे दूर दूर तक का। अरे छोटकी, मझिलकी तैयार नाई भई का अबहिन जाए के लिए? अब तक तो उन्हन के पहुँच गए के रहा, सुबेरे के 10 बजि गए। दुलहिनिया, ए छोटकी मझिलकी, तन्ने तैयार नाई भई और ये जाए के लिए अपने अपने नैहरवा, हैं? कब तक जाए के बाटे? नाई जाए का सासू अम्मा। अरे छोटका मझिलका, लेकिन काहे नाई जाए का बाटे? इतने दिन से तैयारी करत रहू रक्षाबंधन के, अपने भैया के रक्षाबंधन बांधे जाए के बा, रक्षाबंधन बांधे जाए का है। आज रक्षाबंधन हुआ, आज के दिन कातू नाई जाए का है, लेकिन काहे? दीदी। आई गया भैया। अरे, कुछ समझ में नाई आवत बाटे। दोनों देवरनिये तो हमार नैहरे जाए खातिर तैयारी किहे रही, तो कैसे इनके दोनों जन का भैया आए हैं यहाँ? हाँ बहिनिया, ते बुलाए और हम आई ना, और आज रक्षाबंधन पे चला आई एक फोन पे। हाँ बहिनिया, आई गए हमहू। ए छोटकी मझिलकी, ई कैसन तोर दोनों भैया यहाँ आए हैं? कैसन तन्ने फोन किए हो? तन्ने जाए वाली रहो ना अपने अपने नैहरे? हाँ सासू अम्मा, जाए वाली तो रहन, लेकिन अब नाई जाबे। बहुत गलत करे जात रहन हमरे सब है। बताओ ले हाल, हमारी है जेठानी, हमरे सबके दुखे सुखे इतना कामे आवत ही, आपन छोट बहिन खान हमें मानत जानत ही हमन के, और हमने का करत रहन? हमने ना बस अपने बारे में सोचत रहन, अपने बारे में सासू अम्मा हो, ना कि जेठानी जी के बारे में एक बार नहीं सोचन। हाँ सासू अम्मा, एक हफ्ता से हमरे सब तैयारी करत है रक्षाबंधन के, और उन्हें ताना बेना भी मारा जात बाटे, हैं, कि उनके भाई नाहिन, उनके भाई नाहिन, लेकिन उनके दिला पे का बीतत होई, ई हमरे सब है नाई सोचन। यही से सासू अम्मा हमरे सब नैहर जाब कैंसिल कर दिहन। जेठानी जी के हमरे सब इतना सुनावा गा है, कभो भी सोचे नहीं कि उन्हें कितना तकलीफ होत होई। आज सुबेरे उठ के कितना वो रोवत रही अपने भाई के लिए कि भगवान हमें एक ठो भाई दे दिए होतिन, त आज हमहू नैहरे जातन, तैयारी करतन। कितना हमरे सबके करेजवा ऐसा फाट गया, फाट उन्हें रोवत देख। बताओ ले हाल, ई जेठान हुए, ई जेठान नहीं, बड़ी बहिन हुए, बड़ी बहिन, जौन हमन के देवरान नहीं, छोट बहिन समझ के मानत जानत ही, हर एक चीज करत ही। बीमार हो जाइत है तो दिए आंग और घर के कुल काम बूत कुल संभारत ही कुल, और उहे जेठान के हमरे सब तकलीफ देई तो अच्छा नहीं है ना। हाँ सासू अम्मा, बहुत बड़ा गलती करा जात रहा। एक औरत होई के एक औरत के तकलीफ नहीं समझी तो के समझी? आय, हमरे सब है जब घर के मने इतना ताना उन्हें मारा जात है तो बाहरे के केउ आई के कुछ भी बोल के चला जाई। तो ऐसन कुछ ना करो कि जैसे बाहरे वाले कुछ भी आई के बोल के चला जाए। अब हमरे सब है ताना बेना नहीं मारब, अब अच्छे से हिल मिल के और अच्छे से रहो। हाँ सासू अम्मा, वह दिन अपनो दुइये साड़ी लेके आयु और जेठानी जी के नाई लेके आयु, लेकिन हमरे सब बिल्कुल भी ध्यान नाई दिहन कि उनके ऊपर का बीती। बहुत गलत किहे रहू सासू अम्मा, अब एहसास हुअत बाटे। हाँ दुल्हनिया, सही कहत बाटे तन्ने, हम तो गलत करबे किहन, हमें भी ऐसा नाई ती बोली सुनावे के रहा। अरे भगवान के मर्जी के आगे केहू थोड़ी ना चलत है, आय? नाई ओकरे भाई हिन तो ओकर कौन गलती बाटे? गलत तो करबे किहन है, जौन ताना बेना मारेन और सर लोग खरती साड़ी लेके आयन, ओका खरती नाई लायन, चाहे ओका नैहर जाए खोत चाहे ना जाए खोत, दुइन जनी रहू तो हमें तीनों आँखी देखे के रहा, सबके एक बराबर, लेकिन हम गलत किहन अपने पतोहे के साथे। हाँ सासू अम्मा, अब ना कहू कि जेठानी के भाई नाई ही, जेठानी के एक नाई दुई दुई भाई ही, दुई दुई। हाँ, दोनों भाई के बुलवाए लिए ही, हमरे तीनों बहिन मिलके अब रक्षाबंधन बांधब। हे जेठानी जी, हमें अपन छोट बहिन मानत हो ना, तो माफ कइ दियो, माफ कइ दो जेठानी जी। जौन जाने अनजाने में तुहें बहुत सताएन, तुहें बहुत तकलीफ दियन जीजी, ओमा माफ कइ दियो। हाँ जीजी, हमरे सबके माफ कइ दो, गलती होइ गई हमरे सबसे, गलती होइ गई जीजी, माफ कइ दियो। अरे छोटका मझिलका, कौन गलती होइ गई तोहरे सबसे? कौनो गलती नाई भय। आज जौन तोहरे लोग किहू है ना, उ एक छोट बहिन ही कइ सकत ही। तो तोहरे लोग साबित कइ दियो कि हमार देवरान नहीं, तोहरे दोनों जनी हमार बहिन हो, बहिन। एक बहिन के लिए ही एक बहिन इतना सोची और करी। हमरे बारे में इतना सोचू मझिला छोटका, हैं? तोहरे दोनों जनी अपने नैहरे नाई गए, अपन दोनों भाई के यहाँ पे बुलाए लिहू, हैं? हमरे नाते आखिर के करी इतना, के करी? एक छोट बहिन ही कइ सकत ही ना। कुछ गलत नाई किहू तोहरे दोनों जनी हमरे साथे, आ जौन भी किहू ना, आज जौन हमरे लिए किहे हू, सब कुछ हम भुलाए गेन, ओकरे आगे भुलाए। हर औरत ऐसे एक दूसरे के समझे लागे, त काहे केहू के पीड़ा होए? ऐसे ही मिलजुल के एक दूसरे के सुख दुख बांट के रहे के चाही। जैसे तोहरे दोनों जनी आज किहू ना, ऐसे सबके करे के चाही। केहू के एहसास ना होए कि इनके ये नाहिन, उनके वो नाहिन। हाँ बड़की दीदी, अब अपने मुँह से कबो ना निकालो कि हमरे भाई ना आहिन। एक भाई नहीं, दू दू भाई हैं, दू दू। अब देखो दोनों भाई तहार आहिन राखी बन्हावे, अब चलो राखी बान्हो। हाँ दीदी, आओ चलो अब राखी वाखी बान्हो, बहुत जोर से भूख लाग है, खाना आना बनाए के खियाओ अपने हाथे। हाँ भैया, काहे नहीं खियाई? चलो जौन तोहे लोग कहो तौन बनाई खियाई था। हाँ दीदी, लेकिन पहले रखिया बांध दिया, रक्षाबंधन बांधो पहले। हाँ हाँ भैया, चलो चलो ये छोटकी मझिलकी, चल भैया लोग के बैठाई के रक्षाबंधन बांधा जाए। हाँ जीजी, चलो। ए बड़की दुल्हनिया। हाँ सासू अम्मा। ए दुल्हन, हमें भी माफ कइ दे, हमहू तोका बहुत ताना बेना मारेन। अरे हम पागल रहन पागल, जौन अपने बड़की पतोहिया के समझ ना पाएन। हमार बड़की पतोह इतना घर के पूरा जिम्मेदारी उठाए के लइके चलत, इतना समझदारी से रहत ही, और हम ओकरे साथे काव किहन, बहुत ताना बाना मारेन ना, तोरे भाई नाहिन तो। हमें माफ कइ दे बड़की दुल्हन। अरे सासू अम्मा, आज इतना खुशी के दिन बाटे आए, हमें दू दू भाई मिल गइन, आ तू का लइके बैठी है? हम सब कुछ भुलाई गइन, भुलाए। हाँ, भुलाई गइन सासू अम्मा। आओ चलो, वो दोनों भैया आहिन भुखान ही, रक्षाबंधन धन बांध दिए, खाना न बनाई के तब खियाई वाई। पहले हमें माफ कइ दे दुल्हन, हमें माफ कइ दे, हमसे गलती होइ गई दुल्हन, हमें ऐसा नहीं करे के रहा तोहरे साथे दुल्हन। हाँ हाँ सासू अम्मा, माफ किहन माफ, लेकिन ए सासू अम्मा, केहू के साथे ऐसे नाई करे के चाही। हाँ, केहू के भगवान केहू के भाई नाई दिहन, केहू के औलाद नाई दिहन, तो ताना बेना नाई मारे के चाही, ई तो गलत है। तो ऐसे ना किहू सासू अम्मा, बस। ठीक है, ठीक है दुल्हन, बस हमें माफ कइ दियो, अब आइंदा ऐसन गलती ना होई। ठीक है सासू अम्मा, चलो। कदमों में मंजिल हो, जीवन में महफिल हो, तुमको बधाई हो, बधाई हो, सदा खुश रहो मेरे भाई हो, सदा खुश रहो मेरे भाई। कदमों में मंजिल हो, जीवन में महफिल हो, तुमको बधाई हो, बधाई हो, सदा खुश रहो मेरे भाई। मन में खुशहाली है, आरती की थाली है, बहना है राखी लेके आई हो, सदा खुश रहो मेरे भाई। मन में खुशहाली है, आरती की थाली है, बहना है राखी लेके आई हो, सदा खुश रहो मेरे भाई। कुमकुम और हल्दी मैं लगाऊं, अक्षत बरसा के मैं मनाऊं, दीपक जलाऊंगी, माँ को मनाऊंगी, लंबी उम्र हो देवी माई हो, सदा खुश रहो मेरे भाई। दीपक जलाऊंगी, माँ को मनाऊंगी, लंबी उम्र हो देवी माई हो, सदा खुश रहो मेरे भाई। कदमों में मंजिल हो, जीवन ये महफिल हो, तुमको बधाई हो, बधाई हो, सदा खुश रहो मेरे भाई। कदमों में मंजिल हो, जनी, इस साल तो हम आइ गए रक्षाबंधन बांधे, लेकिन अगले साल से ना ऐसा नाई चली। अगले साल से तीनों जन के आवे के बाटे अपने घरे। हाँ, घर पे आइ के रक्षाबंधन बांधो। हाँ दीदी, घर पे आइ के रक्षाबंधन बांधो। इस साल तो आइ गए, अगले साल से नाई ऐसे चली। हाँ, हाँ भैया, जरूर आइब, जरूर आइब अपने दोनों भैया के यहाँ रक्षाबंधन बांधे। दीदी, कुल गिफ्ट उफ्ट ही रख दिया है, आपन तीनों बहिन ना आपन मिलजुल के लइ लिहो। हाँ दीदी, सबके गिफ्ट एक जैसे लइके आए ही तीनों जन के, आपन देख ताक के लइ लिहो, ठीक है? ठीक है भैया। भैया का बात और दीदी, अब अपने जबान से ही कभो ई ना निकालू कि हमरे भाई नाई हइन। अब तोरे एक भाई नहीं, दू दू भाई हइन, दू दू। हर त्योहार का आवे का बाटे, फगुई हुए, पंचमी हुए, रक्षाबंधन हुए, जैसे हमार ई दोनों दीदी आई हैं, ऐसे तुहूँ भी आवे का बाटे अपने नैहरे, अपने घरे, ठीक है? ठीक है भैया। हाँ दीदी, अब कभो ई ना सुने पाई कि दीदी हमार रोवत बाटी भाई बिना। भाई बिना ना रोई, भाई अब तोरे दू दू ठो हैं, दू दू ठो। अब अपने घरे दुआरे आओ, अपने नैहरे आओ और फगुआ पंचमी और रक्षाबंधन अंदन हंसी खुशी से मनाओ, ठीक है? जैसे वो दोनों बहिन, वैसे अब तुहू बड़ी बहिन हो हमार। नाई रोई भैया, नाई रोई, नाई कहब कि हमरे भाई नाहीं। भगवान हमें एक नाई दू दू भाई दे दिहन, दू दू, त काहे रोईब हम? ई कुल हमरे दोनों देवरान के वजह से है। आज हमार दोनों देवरान इतना समझदार न होती ना, तो जिंदगी भर रोना हमें रहा, रोना जिंदगी भर। हम अपने दोनों देवरानी के ना thank you कहे चाहित है। दोनों देवरान हमार बहिन जैसे जौन है, उन्हन दोनों मिलन के thank you, बहुत बड़का वाला thank you, जौन इतना अच्छा अच्छा हमें दुइ ठो भाई दीही। अरे दीदी, कैसन बात करत बाटू? आंकू ठांकू ना बोलावलो, ई तो तहार भाई होबे करे का, हमने दिहन है। हाँ दीदी, अब से हमरे ही नहीं, तोहरो ई दोनों भाई हो दोनों। हाँ, अब तीनों जनी मिलजुल के अब रक्षाबंधन बांधे चला जाई हर साल। हाँ, हाँ, छोटका मझिलका, तीनों जनी संघरी चला जाई दोनों भैया के रक्षाबंधन बांधे। खूब अच्छा लागी, खूब मजा आई। भगवान हमरे परिवार के केहू के नजर ना लागे, ऐसे तीनों देवरान जेठान बहिन बहिन के जैसे मिलजुल के रहें। हाँ, हमहू अब अपने पतोहन के अच्छे से देखे चाहित है, हमहू अच्छे से रहब। जौन हमसे गलती भय, अब उ गलती कभो ना दोहराइब। आप सबके ई वीडियो कैसन लाग, जरूर कमेंट कइके बतायो। और हमरे काजल कार्टून कॉमेडी चैनल पे अगर नया हो तो चैनल सब्सक्राइब भी कइ दियो, लाइक कइ दियो और शेयर कइ दियो और प्यारा सा कमेंट भी कियो वीडियो कैसन लाग। ठीक है, तो मिलित है दूसरे वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, नमस्ते, टाटा।